अरे तनिक बुढ़ऊ कह दे, आ प्रचार कम करे, नहीं तो चाप दे ठंडी तो मर जइहैं। आ करिहैं प्रचार। आ अबे सार हमसे कल मिला रहन बुढ़वा, आ कहत है कि हमरे टीबी भय है, हम कतहूँ न चल पाउब। आज सार चला गवा, आ पान सुपारी से, आ पान सुपारी सार निकल दी। आज के वीडियो बहुत ही मजेदार होए वाली है भैया, वीडियो का आखिरी तक जरूर देखिए। अगर भैया वीडियो अच्छा लगे तो लाइक कर दिए, चैनल का जरूर सब्सक्राइब कर लिए, ऐसे मजेदार कॉमेडी वीडियो देखे बिना। और भैया अपने दोस्तों के साथ जरूर शेयर करें, व्हाट्सएप, फेसबुक, चारों तरफ एकदम फैला दे भैया की आपन मजेदार कॉमेडी वीडियो की। चला भैया वीडियो को शुरू की जाए। अरे ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए, ठंडी लगे ज्यादा तो नहीं नहाना चाहिए। अरे यार भैया यार, ई ठंडी आटे की होइ गए है बिजली के बिल, जब देखा तब घटत बढ़त रहत है। अबे परसों एतना पसीना होत रहत, आराम से सारे के टहरत रहे। आज होइ गए यार ठंडी, बैठा है सिकुड़ के, कमरा उमरा ओढ़े। हे, कहाँ बाट्या? सुनत हा? पता ना कहाँ चला जात है ने सबेरे सबेरे। 3-4 दिन से इनके पता ना लागत है, पता ना कहाँ चला गा है। अरे चुलबुलवा के माई, देखात ना है का तोहका? रतौंधी धरे है का? यही घरा के पिछुआ घाम लेत बैठा ही, देखात ना है का? 2-3 दिन से का नी कहाँ चला जात ही, बैठा त ही, का करी? यह देखा, ये बैठा है, इनका हम कहाँ कहाँ नहीं ढूंढे, चली गए सुखवा किया, पुत्ती लाल किया, यही कमरी ओढ़ी बैठा है, घरे के पीछे। घरे के पीछे न बैठी त कहाँ बैठी? तोहरे मूड़े पे? घरे में हीटर लगाए है का? चली घरे में बैठी। बतावा का काम है? 3-4 दिन से कहत क्या गायब ही, हियाँ तही, कहाँ चला गई हम? अरे यार भैया यार, देखत तो हा, 3-4 दिन से नेताजी के साथे गठबंधन कैली नहीं यार, उही में बिजी ही। अगर भैया वीडियो न देखे हो तो आई बटन में है लिंक, जाके देख ले। कहत में है, 3-4 दिन से गायब ही, बैठत ही। अब काम खतम है, अब बतावा जौन काम हो। जा, तू नेताही करा, अब सारा गेहूं झुराई जाता है, अब गेहूं खाद छीटे का है, अब पानी दे का है, सारा गेहूं खतम हुई जाता है। अब पहिले तू ई बतावा, गेहूं में खाद दी पहिले कि पानी लगाई? अब जौन कहा उहे करी। बतावत यहाँ खाद मिलत ना है, चारों तरफ गोदाम एकदम खाली होइ गया है। कैसे 2-3 बोरी बचाए के रखवाए ही, जाए अबहिन लावत, सब घेर ली है सारे, यही बिना रात में लेके आऊ। एतनी ठंडी पड़त है, ई नाय कहत यहाँ कि तप्ता बार ले बैठा, कतहू जा जिन, जा गेहूं में पानी दे जावा, खाद दे जावा, चाप दे ठंडी त बटुर जाब हम। बतावत यहाँ, जाई हम खाद पानी दी गेहूं में। देखा था भैया, टेम्परेचर होए वाला है माइनस में, माइनस में टेम्परेचर पहुँचे वाला है। एहुई में हमार एतनी ठंडी पड़त है, हमार टोपी धोए के बैठी है, हमार कान दोनों हो गया है ठंडा, एकदम बर्फ हो गया है। यार भैया यार, एका तुहिन से समझावा, ए ठंडी में कुछ होए हवावे के नाय है, फर्जी मेहनत कहाँ जाई कई जाई, होए के नाय है कुछ। बोए रहे 10 बिस्सा आलू, पाला मार दी, सब झुराई के होइए राखी, अब हमन का मिले छर्रा। नहीं, हम कुछ ना जानी, आपन गेहूं बहुत सही है, जा खाद छीट दे दे, एकदम सही होई गे, बड़ा बड़ा होई गे, जा पहले गेहूं खाद छीटा। अरे चुलबुलवा बुलबुलवा के माई, ई बताओ, तू पहले ई बताओ, हम कब्बो खाद पानी छीटे ही? हैं? कब्बो खाद हम छीटे, हमका देखे? तो कहाँ से हम खाद छीट जाऊ? एक तो मनई ना मिलता है, इलेक्शन का माहौल चलता है, चुनाव का, सब सारे 500-500 पे गाहक प्रचार कराए, केका बोलाए ली हम, कौनो वहाँ नहीं। यार भैया यार, कब्बो हम खाद ओद छीटे ना ही यार, छीट दे तो गेहूं वहूं सब सुलुग जे, आग होके बर जे। यही बिना का कहा तही, केहू कावे दा छिटवाऊ। नहीं, तू जा खाद ओद लेके निकला, केहू एक आध आदमी मिल जइहे, सुखवा, पुत्ती ललवा, केहू के बुलाए ला, सब मिल जइहे। जा पहले गेहूं खाद छीट के आवा, बैठा जी, बुढ़वन खान बैठा, जा पहले देखा सबके गेहूं कैसे लहराता है। अरे तो सबके मेहरारू काम करत यहाँ की, तोहरी खान बैठे बैठे खात यहाँ चार टाइम। बतावत यहाँ सबके मेहरारू काम करे जात हिन, एक हमार मेहरारू है, अब बैठे बैठे खात जाई। यार भैया यार, जाई देखी कौनो मनई उनई मिले यार, लाई के खाद छिटवा दी यार। हम तो छीटी ना पाई, जात ही देखा भाई। जाई भाई, नहीं तो ऐसे खड़ी रहे, खड़ी रहे हमार खोपड़ी, मूड़े के बार मिल ले हमार, जब तक खाद ना छीटी जाए एक, ऐसे खड़ी रहे, चाहे हम ठिठुर के मर जाई, लेकिन एक खाद छीटी जाए चाहिए। कहो राम निहोर काका, आहा हो, ए काका, अरे घरा में केहू आहा हो? अरे सुनत हा, काका, कहाँ बाट्या? अरे काकी कहाँ गएन, काका ना देखात है, कहाँ चला गएन बड़ा सबेरे, हम कहाँ चला गा हा, देखात ना है। अरे बेटवा, वो अपने राम पदारथ ना है, जौन चुनाव लड़त है, तई के उन्हीं के प्रचार में चला गा हा, बड़ा सबेरे चला गएन। का भवा बेटवा, कोनो काम रहन का? अरे तनिक बुढ़ऊ कह दे, प्रचार कम करें, नहीं तो चाप दे ठंडी तो मर जइहैं। करिहैं प्रचार। अबे सार हमसे कल मिला रहन बुढ़वा, कहत है कि हमरे टीबी भय है, हम कतहूँ न चल पाउब। आज सार चला गवा, पान सुपारी से, पान सुपारी सार निकल दिहिस दतुरी बुढ़वा की। देखा भाई, अब देख ला, ये का कहत हन पैसा के जादू। हम कल कहे, चल हमरे साथे प्रचार कराओ, तो कहत है हमरे टीबी भय है, खांस खांस के सार मर जात रहन। आज पैसा पाइस, चला गा है प्रचार में। हम कहे सार कहत है हमरे टीबी हैजा भय है। ए सारे, चली भाई और केहू के दुआरे देखी, और सारे सब चला गा होइहैं प्रचार में। चला देख ली भाई, नहीं सुखवा का बोलाउब, छीट के बहाय देब, झुराए तो झुराए सार। अब भाई हम केहू के दुआरे न जाब, अब चाहे जौन हो जाए, छीटी जाए चाहे भाड़ में जाए भाई, हम थक गए सबके दुआरे जात जात, सब सारे चला गा हैं प्रचार में। एक मिला मिला, कहत है हमका 900 रुपया दे, छिटाई। हम कहे चला जा सारे, नहीं तो बहाय के जूता मारब। 900 रुपया इनका ससुर का छिटाई दी खाद। अरे सुखवा, कहाँ बाटे बे? एकरे सारे के दुआरे खड़ा ही, एका पता ना है कहाँ चला गा है। सुखवा। अरे भैया रुका रहा हो, रुका रहा, बोकरी बांध के आवत ही, बोकरी बांध के आवत ही, रुका रहा। अरे भैया का भवा हो, बड़ा सबेरे सबेरे आया, उहो हमरे घरे, लागत है बहुत तगड़ा काम है, तबे भैया आया है। ए सुखवा, सुखवा, सुन सारे, हमरे ऊपर बहुत तगड़ी मुसीबत आ गया है। अरे मोरे माई हो, हमका कौनो मनई ना मिले खाद छिटवैया, एक मिला सार, 900 रुपया मांगत है। सुखवा, चल हम तुम मिलके पूरी खाद छीट दीन जाए। खाली है ना? चल, चल तोका हम चाय, नाश्ता, पान, बीड़ी सब खियाउब। चल पहले खाद छीट जाई। सुखवा, चल चली जाए। ओहो, अरे भैया, ई तो बहुत बड़ी समस्या है हो। दुनिया भर के वही गेहूं में ओस पड़ी होए, इही ओसे में लोटउब्या हमका। चला भाई, फिर चली यार, कहत हा भैया तो। लेकिन भैया, चाय पानी के तगड़ी व्यवस्था करे, ठंडी है, ठंडी में चाय दबाए के हम पी थी। हो बनवारी भैया, ये का कहाँ चोराए के धरे रहा भाई? कहूँ गोदाम उदाम में तो मिलता ही ना आया है यार भाई। ये तनी किल्लत है, कहाँ से लहाया भाई दुई बोरी? हमहू के लहाए देता भैया, हमहू अपने गेहूं में छीट दीत यार। अरे सुखवा, ये का सारे गोदमिया में चोराए के धरवा जी रहे, पड़ी रही, अब निकाल ली नहीं कि, चल पहले छीट जाए तो तहार व्यवस्था कराई, बचे तो हिम तो लाई ले, नहीं तो तोका हम दुई बोरी नहीं, तीन बोरी देवा दे। चल पहले हमार छिटवाओ। अरे भैया, वही भिटवा वाले छिटबे का? अरे भैया, हुआँ तो बहुत दूर है यार, जा तो लग जाए 10-20 मिनट भाई, बहुत गरू है, केथा कैसे कीन जाए भाई। हे भैया बनवारी, ये है बहुत गरू भाई। हाँ, अबहिन एका हम यही भाई दे भाई, अब बहाय के चला जा घरे भाई, अब कितनी दूर है तहार खेत। अरे भाई, बहुत गरू है, हमार करिहाँव टूट गए। अरे नाही सुखवा नाही, एस जिन करे, बहुत महंग खाद है, मिलत नाय है सारे, मनई नाय मिलता है के छीटे, एस जिन करे, नाही सुखवा, तोका एक बीरा और बनारसी पान गठिवा दे, रख ले, लेकिन बहाए जिन, बहाए जिन, बहुत महंगी है। अरे भैया, हम एका अबहिन ही बहाए देब, अब बहुत गरू है, अब बुचरी कहाँ जी, कहाँ से लेत आए है, भीज गए है भाई, अब जल्दी चला, अब दौड़ के खेते में पहुँचा भाई, अब जल्दी चला। अरे सुखवा, बस चले रहो, चले रहो, हे या पहुँचे वाला है अपने खेते में, अपने खेते में, या ये मेड़ पकड़ के चले, अब मेड़ पकड़ के चले अपने खेते में हमरे, उतार दे, अब चल जल्दी। हे भाई, ये तनी ठंडी में हमरे पसीना चुए लागित है, खाद ढोवत ढोवत भाई, थक गे भाई हम तो। अरे सुखवा, जल्दी जल्दी छीट, तोहका पता है सारे, एक दाईं ही हमारे है साँड़ खेदाए। अरे हम और चुलबुलवा बुलबुलवा का माई, अरे मोरे माई हो, गजब मारे रहन यार। अरे भैया जाना हो, अरे भैया वीडियो ना देखे रहे कि नाय? अरे भाई गजब मारे रहन यार, ना देखे हो भैया, आई बटन में लिंक है, जाके वीडियो देख ले भाई, मजा आ जाए। अरे भाई आ रहे साँड़ खेदाए, दौड़ाए लीन रहन सारे, चार पाँच ठो रहन, दबाए के उछाल उछाले रहन जैसे गेंदा। चल जल्दी, सुखवा छीट के भाग हियाँ से, नहीं सारे आ गई हैं, चरे चरे दे, जल्दी छीट, जल्दी छीट, बैठे के समय ना आया है। अरे भैया केथस छीटी, अपने अजूरी से छीटी कि तोहरे, केथम छीटी, तसलवा त लाइन आया है, कैसे छीटी? अब जा पहले घरे से दौड़ के तसला लेके आवा, तब छीटब, नहीं तो कैसे छीटब? दा तोरी तो दिमाग की, आहा, दिमागवा से उतर गया यार, तसला ले का है, केथम छीटी यार। अब जाई फिर हम 2 किलोमीटर घरे, 2 किलोमीटर से फिर आई। दा तोरी दिमाग की, आहा, बहुत थक यार, यार भैया, आहा। अरे भैया, जौन करे हा ओका तो भोगबे करबे। अब जा दौड़ के पहले तसला लेके आवा, अब बकैती जिन करा, आ नाहीं साँड़ आइ गइहैं तो छींटे ना मिले। आ जल्दी जा, आ दौड़ के जा भैया। ए, हम तो कहत ही सुखवा, इहे जौन जकिटिया पहिने है करियई, इहे उतार, इही में छींट दीन जाए, आ धो लेहे, आ निरमा दइ देब, धो लेहे बे, नहीं तो नहीं सिया लेहे। देखा कितनी फाट गया है, आ कितनी पुरान होइ गया है। अरे भैया, होइ जा दे हमार पुरान, आ तू जात हा तसला लावे कि हम जाई? हम चला जाब तो दोबारा आउब ना, अब बता देत ही। चली जाई भैया, लेत आई, नहीं तो मिला है सुखवा, इहो सार प्रचार में चला जाए तो सब होइ जाए बेकार। हाँ। अरे भैया, रुका, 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 आप सबसे कुछ जरूरी बात करे का है। या ई याद है कि ना भैया, या जौन हमरे बगलिया देखात है, याद है कि भुलाई गया? अरे भैया, जेका कहे रहा कि एक मौका और दे दिया। अरे या नहीं, हमार डुप्लीकेट। अरे भैया, ये ना मानत हा, का कीन जाए इनका? जौन कहा भैया उहे करी। एक दाएं कहे रहे भैया चांस दे जा, दे दी नहीं। अब आगे फैसला तोहरे सबके ऊपर है भैया। अरे भैया, अबे तक एक कंटेंट चोरी करत रहेन, अबे हमार पूरा वीडियो चोरी करत हा। अबे इनका हम लास्ट दाएं समझावत ही, अब ना मानब, अब ना मानब, अब इनका तो हम ठेल देब चाहे जौन हो जाए। अब इनका ना छोड़ब भैया, अब आप सब हमका जिन रोकिहैं, अब इनका हम ठेल देब चाहे जौन होए। नकलची, अब तहार उल्टी गिनती शुरू। अब तू ना बच पउब्या, अब तू हमसे ना बच पउब्या, चाहे जहाँ लुका। अब हम तोहका ना छोड़ब, अब हम तोहका ना छोड़ब।